अरे दादा हो, अरे दादा हो, आए बाप हो, ओ भैया, अरे दुलहिन से कहि देउ दादा, दुलहिन से कहि देउ जौन जहाँ जहाँ धरा उठावा है बताए ना, तहाँ तहाँ निकाल लिहैं, निकाल लिहैं ददई हो। बहुत बोलते हो अम्मा, बहुत बोलते हो। तोहार तबीयत खराब ही तो अतरा बोलो ना, तोहरे पीड़ा है जानित है। अब ये पीड़ा में तो उतना बोलती हो कि हमरे घबराहट होए लाग। अब हमार आखिरी है, अब हम ना बचब दादा। कह दे ले हमें गंगा जल हमरे मुँह में डारे, गंगा जल हमरे मुँह में डरवाइ देउ भैया हो। हाँ, ये मेर पेट पीरा कब्बो नहीं भा। लागत है लइ जाई साथन, लागत है साथन लइ जाई। अरे राम हो, अरे। अरे अब्बे आराम कइ जाई, दवाई खायू है। अब्बे आराम कइ जाई, डॉक्टर साहब कहिन ना कि तुरंते दवाई ना काम करी, थोड़ी देर बाद आराम करी, तब नींद आइ जाई तोहरे, सोइ जाबो। कौनो दवाई अब फायदा ना करी, कौनो दवाई फायदा ना करी। अब ना परेशान हो भैया, अब ना परेशान हो, अब ना बची है महतारी तोहार। अब भैया राज लियो तू सबे। अब दादा, दादा हो। ई सब का कहत हू अम्मा? ई सब नाहीं नीक लागत है, तनी भर में अतना घबराए लागत हू। आज कुछ नहीं होई गा है तुमका, अभी तू रहबो। अब दुलहिन से कह दियो, डब्बा में अचार बनावा धरा है जवन, नात बात आवा करिहैं तब दइ दीन करिहैं। ओ हो महतारी, आज कुछ नहीं होन जात है, जौन तनके में घबराए लागत हू, आज कुछ है नहीं, जौन परेशान हो ना कहीं नहीं है। ओ भैया, जौन दवाई लाए हो, वो हमका फायदा नहीं की, चाहे जौन कहो। दवाई धीरे धीरे असर करता है, तुरंत तो असर करता नहीं है, जौन चिल्लाए लागत हू। अबे असर करी, अबे आराम हो जाई, घबराओ ना। हमार अब समय पूरा है, अब हमका जाए दियो दादा। हाँ। कनौलाल चाचा से कहे है ना, आवत हूँ। हाँ, कनौलाल काका इहे पे तुका झाड़ दिया है, हमका लागत है कि कुछ तकलीफ और है तुका। अरे दादा रे, कोई ना बलायो झारे फूके खातिर। दादा, वही झरिए फूकी है हमका, वही हमका झरिए फूकी है दादा। हो, हो। झाड़ दिया है, और झाड़े से तू ठिकाए जाबो, हमका लागत है। चलत फिरत ज्यादा हो, अलगुआ बलगुआ बहुत करती हो, कहूँ कुछ नांग गई हुई हो, कौनो असर कौनो, और कौनो बात ना, आराम हो जाई। सबसे नाहीं झराई थे, सबके फूक ना लागे चाहिए दादा, ना नरक हुआ भी होई तो हमका नरक हो जाई। हाँ, पता नहीं कस मुँह हुआ है, पता नहीं तत्वीन मंजन किए हुए ना किए हुए। दादा रे, उनके फूंक लाग जाए और बीमारी धइ लेई। हाँ, काहे चाहत हो कि हमका नरक हुआ है? हम कोई ना झराई भैया हो, अरे दादाई हो। अरे अम्मा, ई सब ना कहाओ, नीक नीक रहो बस। हाँ, मन नीक नीक रहो। काका, आइयो, आइयो काका, पालाई काका, पालाई। जुग जुग जियो, जूता सियो, जौन कमाओ तौन हमका दियो। हाँ। काका, देखो अम्मा का बहुत तकलीफ ही, बहुत परेशानी है, का जान दियो। हाँ, आओ तो नीचे चले आओ। हाँ, बस ठीक है। देखो अम्मा, काका आई है। अरे दादा, इनका काहे बलाइ लियो, इनका काहे बलाइ लियो, इनके झारे हम तरब। अरे हमरे कौनो लाग बिलाग भूत बयार नहीं पकड़िया है। जाओ, जाओ तू। चार फूंक, पाँच फूंक, सात फूंक, जवन मा ठिकाए जाए, तय फूंक इनका झाड़ दियो, ठिकाए जाए। हमका कुछ शंका है, एका जान लियो, हमका शंका है। और महतारी हमरे माने तैयार नहीं है, लेकिन हम मानित है। दादा रे दादा, ना, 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 हम इनका ताकब ना, इनसे झरवावे के तो दूर जाए दियो, हम इनका निहारब ना। हम ऐसा ना आन, बलावे या रात आन। हाँ, आ कौनो, सुनो, अपने मन से ना आन, हमका कौन जरूरत तुका झारे फूके? लेकिन हमार बात मानो, झरवाए फुकवाए लियो। हाँ, जौन शंका स्वभाव हो, लाग बिलाग हो, भूत बयार हो, वो भाग जाए। अरे दादा हो, हमरे पीड़ा और बढ़ जाई इनका देखब। इनसे कह दो जाए, इनसे कह दो जाए। एक बात जान लो, आज तक कनौलाल झका झारी नहीं। हाँ, चार फूंक, पाँच फूंक झका हम झार दिहन। फिर जिंदगी भर ओके नगीचे कोई नहीं आवा, मनई तो अइबे ना कहीं, भूत बयार के बात छोड़ो। अरे हम मर जाब तबन ठीक दादा, इनसे ना झराइबो भैया, इनका कह दियो ये जाए, हे तू जाओ, तू जाओ, तुसे झराए हम का पाई। समझाओ अपने महतारी, देखो इनके बोली। हाँ, बहुत बोल चुकी है। भगवान तुका नीक नीक राखो, ऐसे ही तू खूब और कोई झारो जाए। खबरी लाल का उनके दुल्हनी झारो, हमका झार के का पाई। हाँ। एक बात बताई, हम बेइज्जत होए नहीं आए तोरे द्वारे। तू गयो है चिरौरी किया हुआ है, तोरा पूत गया है चिरौरी की जो गोड़ा फाट पर है। काका आयो जरूर। और काका आया तो है, सुनाया ना हो। इनके बातें बुरा न मानी काका, इनके बातें बुरा न मानी, उनके तबीयत खराब ही। ये हमहू बक्कत ही, घर के पतोहन का बक्कत ही, सबका बक्कत है। इनके बातें बुरा न मानो काका, तू हमार काका हो। एक काम करियो भैया, हमका बगिया म ना धरायो। बगिया म बड़ी गंदगी किहे हैं मनई। दादा, लोटा लइ लइ लड़के नेरुए मर दे। जाए जाए बगिया भाटिया है, बगिया म न धरायो। खेते म धराए दियो दादा, बीचों बीच खेते म, वहाँ किनारे न धरायो। लेकिन अबहीं एके दिन यहके जरूरत ना पड़ी, कोई अमर नाई है, मरे सबका है एक दिन, मरे सबका है एक दिन, लेकिन यहके अभी कोनो जरूरत नाई है। गलत कही थे काका? जब यहके जरूरत पड़ी तो तुका साफ सुथरा जगह देख के तोहार अंतिम संस्कार हुए करावा जाई। देखो काका। ओहो, बड़ा कहर पीर मचा है तोरे। हाँ, अरे छुटकारा करो, काहे घर के मनई सब परेशान हुए। हाँ, तरई बरगी कह के छुट्टी करे, तू अपने थाने पवाने जाओ, अमर तो हो नहीं, मर जाबो एक दिन, तो उतरा झला काहे मर गया हो? नहात नाई हो, दू दू दिन, तीन तीन दिन होइ जात है, तू हमका झारा आयो है। अरे जाओ, जाओ। ए अम्मा, पाँच फूंक झार दिए, ठिकाए जाबो। झरवाए लो महतारी। अबे भुलाए जाबो कुली झारब तू, हमार मुँह न खोलवाओ। यह झारा आया है दादा, कौनो हमरे भूत पकड़िया है। भैया, तू यहाँ के रह गयो रहा, इनका वाला आवे गयो रहा। जाइत है हो। हाँ, कनौलाल जात है। ये लेक्चर सुने ना आया ना तोरे महतारी। बहुत बोल चुकी हूँ तू। तोहार तबीयत नहीं ठीक ही। तू पूत पतुआ का खाली गुमराह करत ही। हाँ, तबीयत तोहार खराब होत है तो तबीयत खराब में आदमी इतना वक्त नहीं है। चुप्पे पहुड़ी जात। काका, इनके बाती बुरा तनिको मानेउ ना। हाँ, हमार महतारी आए तो तोहार बड़ी चढ़ी भौजाई लागे। बुरा मानेउ ना काका हमार, यह का जान ली। उनसे कह दियो जाओ, ये तू जाओ, जाओ, जाओ दादा। नहीं, हमार जीव निकरबे होई घंटा खान बाद, तू ठाड़ रहबो, अब्बे निकल जाई, अब्बे निकल जाई। हे भैया, इनसे कह दे, ये जाए। अम्मा, अरे पाँच फूंक झार दे, इनका जाए के आपन काम धंधा दिया खाए। तबीयतिया नाई ठीक ही, दुल्हन से कह दियो, दुल्हन से कह दियो दादा। हाँ, हमका हर महीना हमका खवाए दिन करी हैं। हाँ, हाँ। हाँ, और जब कुछ बनइहैं, तो तनी भर चूल्हा के किनारे निकार दिन करिहैं। चाहे गैस चूल्हा बनइहैं, तो निकार दिन करिहैं, तनी भर चूल्हा बनइहैं, तो कह दियो, तनी भर निकार दिन करिहैं। हाँ। सुनो आशा, लाओ चार फूंक झार देई, पट्टन न होइ जाओ। हाँ, कौनो तकलीफ होई ना फिर। पता नहीं कवन चोला मिला है। अगर दादा सांप बीछी बनब तब ई घर ना छोड़ब। हियाँ रहब। कोई डसब ना, लेकिन कोई लाठी डंडा ना मारे आओ। और का तू बनबे करबो? यह बनबे करबो सांप बीछी। अगले बगले कोई ठाड़ो हो चाहे तो भक्ष लियो। और तू का बनबो? का कौनो नीक करम की है आओ। तो का दयू पकड़, तो का हैया उठाए ले जाए? तू यहाँ काहे खातिर ठाड़ रहे हो? हम तो जाना चले गए हो। कौन मेर पीड़ा है हो? हाँ, बहुत बोला थी। अब अगर कोनो चिरई चिरंगुल बन जाब, तब आई छत पर बैठ चुनी लीन करब, पेड़ पालो बैठ अंगनम झाँक लीन करब। अरे ठीक है, महतारी चिरई चिरंगुल बनो, झाँका करो, कर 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 खोपड़ी बोला करो, ठीक है। नसीब खराब नाई कि हाँ जो को कुकुर बिलार बनन बाप हो, तब तो दुरियाइन जा। नाई, नाई, कुकुर बिलार बन जइहो तो ठीक रहे। जेकरा घरे जइहो तो बाहर सोटा मारी जइहो, दुरियाई जइहो। हाँ, आओ भूल चूक कनौलाल के घरे ना आए परे हो। नाई एक बात जान लियो। हाँ, आजो दिन के बदला ले लिया वही दिन। हाँ, निपटाए दिया। ए भैया, इनसे कह दो जाए, जाओ, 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 तोहरे इज्जत तो होई नहीं, बड़े इज्जतदार बनत। का कहे के चाही, का ना कहे के चाही। हाय दादा हो, अरे बापा हो। बलाए पायो, बहुत बहुत धन्यवाद। आयो और हमरे महतारी कुकुर बिलार बना दियो। 2 मिनट लाग, 2 मिनट लाग, कुकुर बिलार बनाए को जात। जाओ काका, जाओ। जाइत है बड़का, आराम करो, भगवान से मनाइत है। तू ठिकाई जाओ। हाँ, गाँव में रहियो तो कम से कम बोलियो बतवइहो, हाल चाल करियो, काहे एक मनई कम होइ जाए। अरे दादा हो, अरे दादा हो। गए पूत तोहरे, चले कनौलाल।